बतावा, दऊ चढ़ा चला आवत हन, और अनहियो आवत साथे में। अब एक जनी बाइन घरे में से बाहरे अबे तक निसरिन नाई। आए कम से कम इहन लकड़ी तोरी लेतिन, उहे गैसे के भरोसे हइन। अब एक्के दू दिन चलबो करे, आवत बारिश ना, भराई थोड़ुन गैस। 20 दाईं कहे उ लकड़ी तोड़ तोड़ थोड़ थार घरे में धई दे, लेकिन नाही, हाथे में घाव लग जाए, हाथ चिराई फराई जाए। इतनी सुकुवार बनी है ने, बनी रहा सुकुवार। कुल हमरे देवरे के कमी बा, अपना तो चला गएन कमाई और मेहर रियाई घरे में बैठाई दे हन। आए ऐसन तो मेहर ही नाई देखे, घर दुआर संभारे के चाहे, घर गिरस्ती देखे के चाहे, घरे में का होता का जात या। अब सोचा पानी आवत रहा, एकाकई असर उठाई धई दे होतिन घरे में। जब पनिये ही आवत रहा है, तो उठ के तोहई धई देतू, तू कौन जना लड़ी ढकेलत हो? अच्छा, तो तू हमार बराबरी करबू? बराबरी करबू। हाथ जेठान हो, एकर मतलब थोड़ी है कि हमरे उंगली, ऐसे उंगली पर मैं नचावत रहबू। उंगली पर नाहीं नचावत, ये तोहई पता बाटे, एक महीना से हमार तबीयत केतना खराब चलत है। हमार तो कुछ खराब ही नहीं बा। हाँ। हम हंसत बोलत है, तेकर मतलब हम ठीक है यही। बीपी इतना हमार हाई हो जाता, कतौ बढ़ जाता, कतौ घट जात बा, ओकर तो ध्यान नाहीं ना कि कबहू दीदी के एक गिलास नमक पानी चीनी घोर के दई देई। हमरे बुरे वक्त पर नाहीं रहत तो तोहई हम काहे पूछे? और जवन हउवे आदमी उहाँ पड़ा बा, तू यहाँ घरे में मोबाइल में मस्त रहा दिन भर। कहाँ जाई? दूसरे के यहाँ जाई बैठी? वो तो मैं तोसे बर्दाश्त हो तो फोन कर चोले कर देबू। हाँ देवर, कहाँ मेहरिया ने गली गली लुकुर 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 करता, तो चार बात हमें सुने के मिल जाए। तो अपने घर में कमवा करा ना, जवन करे के पड़ा बाटे, बर्तन मजान, चूल्हा सैतान, नाई भवा बे का काम। तो हम कुल काहे करी? तोहू करा। करा पटियाइती, करा, ये कुल माई बाप सिखाए हैं, बिटिया जहाँ जाओ, ये पटियाइती करो, देरानी जेठानी संगे। दीदी, पहले एक बात सुन ले, बार बार ना माई बाप पे जिन जावा करा जानू, और जौन दिन हम माई बाप पे आई गए ना, तो फिर भगते फिरबू तू। जब बेटवा बिटिया गलती करत है ना, माइये बाप कहा जात है, दूसर केहू नाई कहा जात है, समझो? खाली नहीं, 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 करे भी ना, कचर कचर करा जिन करा हमसे। तोसे का करे गचर गचर, तोरे मुँह केहू जीते, तू तुरिये से मुँह लइके। तो तुरिये से मुँह लइके आरी बगल सब थूक नहीं आवत है, तोहे आड़े आड़े सब थूकत हैं, लेकिन हम सामने से कबो ना कहे, "भैया, हमार देवरान ऐसन करत हमरे संगे।" हाँ, तो तोहे सब जने काहे बोलत हैं, हमसे काहे नहीं बोलते हैं? बोले तो मोहना भर के जवाब दे जाई, सोची जाए तो छोटवा रे हऊ, इनाते हम सबके मुँह रोके रही था। और ये करता चाल सहूर रहे ना, भिया नहीं यहीं थूक के जाई तोहरे मोहना पे। हाँ, थूक दे। हमरे ऊपर चाटे बिन तो तैयार है। हाँ, हमरे ऊपर थूकी ही ने, तोरे ऊपर तो ना थूकी, तू जिन चाटू। हे देखा, तू ज्यादा हमसे लड़ा जिन कर, हम लड़त नहीं हो, तोरे बात के तो ओकर जवाब देता, ठीक है? जब देखी तब चोंच लाल कइ लेबू, चल देबू बाहरे, कह के मुँह मारे जात हो दिन तू कहाँ, कौन शिकार खाए के आवत हो? कौन शिकार खाए है? तोहार मन ज्यादा ही बढ़ा जाती है, जब देखी तब कुचुर, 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 अंकर जुबान चलता ही रहत है, एको दाई घटत नहीं। जौन दिन हम जुबान अपन चलाऊ बंद कर देना, तो हमरे मुड़े हेप्पे, हेप्पे हैसे, हैसे करबू, तब हेप्पे से ना उतार पाऊ तो है। अरे नचनिया तई है, हम नाई है, समझे? हमरे मुँहे मत लागा कर हरदम, कुकुर के तौके। तू कुकुर होइ जा। खाली पक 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 लगाए रही, कुल काम हमरे माथे मर दे कि हम ही अकेले करी। चलते बा जामुन बीन के खाबई। हे भगवान, जोर से आन्ही आ जात ना, जितना कुल पका करिया करिया जामुन भड़भड़ा के नीचे आ जात है। एक तो आवत है कुल लड़के बीन बीन खा ले जात ना, ऐसा लागत है कि हमरे दुआरे केहू खवारा ही नहीं आइल बा। कजनी का कुल लग जात है। माई नहीं ते हम नहीं आउब घरे, अपन ही करा, कपड़ा लत्ता धरा, आन्ही पानी आवत है, बैठ खाली परपंचा तहिन कपड़ा धरे के बा, हे ही धरे के बा, ऊ धरे के बा, एक आग लगाई रहा जो हमारा आदमी भड़कत है, नहीं तो हमसे इतना प्यार कर आ जाता भगवान, खूब इतना गर्मी फूका, खाली पड़पड़ाबे करबे, आवे के हिम्मत नाहीं होत का धरती पे? हाँ, कहाँ से अउबे? धरती पे तो इतना पाप ही आइ गवा बा, पापी में थोड़ी अउबे, वही में हमहू सबे पेराइ जाइत है। मुरी मुरी मैया रे मैया, ये करिया करिया जामुन, ये करिया करिया जामुन। सुलुक जइहीं एक जने देखे के बाद कि हाँ, हम जामुन बीने आई ही। का हो हे? ओहे रच को लाज शरम कुछ बा कि नाहीं बा? अब धोए के एकदम से पी लई गई हो तू। हेलो जामुन खा। तोहरे रच को लाज शरम बा कि नाहीं बा? जामुन बीने आई हो, नान के लड़किया लागो गदेला। हाँ? पहली बात है ना दीदी, तोहर आदत बहुत खराब है ना, बढ़िया बढ़िया जामुन बीन रखा तू फेंक दू है। बढ़िया बढ़िया तोहर मोहना खाई ले ना आइबे ना, फेंक दिए, तोहरे करतब से फेंक दिए। हाँ, इतना दाऊ घेरे बाटे लकड़ी तोड़े क्या तू ना धई पाऊ ना? नाही, ना धई पावत। हाँ, तो जिन धरा, मौन धरा, बात खत्म। चपबू ना? नाही ना चापब, अपन तू चापा जाएगी। अरे तो मार देब घर में ताला तो ऐसे करवराई रह जाबू। जा तू काहे ने? हाँ। हाँ। बहुत तो बोलत बोलत बिना मतलब पीछे पीछे पड़ी रहत। कौन दुश्मनी बा हमसे, पहले ही बतावा। काहे ना दुश्मनी बा? दुपहरिया तू पसरबू, तू नहीं 3 पसरतू? बजे तक। तू कौन पूरा दोपहरिया भर काउ करत रहत हू, कुछ करत हू? हमें काम धंधा जवन बाहरे भीतर करे, खेते कियरिया, कुल काम कई के तब घरे में बैठी थी। हम तो नाहीं करी, हमें सोफा चढ़ाए। का किहू सुबेरे से, तू हमें बतावा। नाहीं, तू हमें सोफा चढ़ाए रहत हू, हैं? सोफा तो पसरता ही हऊ, करत का हऊ? खाली बहस करे बिना कह दे, बस होई गेन कर। बरदार से कह दिहे, जामुन उठावे मत जाऊ। काहे ना उठाई? तोरे शरम आवत रे? नहीं, तोरे शरम आवत, चली जी घरे में, मुँह में ना कपड़ा बांध चुपचाप बैठे। तोहर तो मुँहना कोनो कुकुर नोच लेते ना। तोर मुँहना जब कोनो कुकुर नोच लेता ना, तबो ठीक रहा कुकुरिया। हरामी का। तोहर मुँह जैसे कुकुर ऐसे बात तो तोहई नोची, हमें न नोची। करे तोरे झोटा खोल के लड़त है, सब देखत ही हैं, रचको लाज शरम त करते गाँव देश के मनई का करत है। इतना खींचे आहू की केहू नाहीं देखत बा। हमें तो 10 साल आए जाए गए होई जा, हमें ना केहू कहे, लेकिन तोहरे सब थूके तोहरे मुँह हाँ, तो 10 साल आए भाभी, ये उतार के धई दे। अरे उतार दे ना, तो ये करत है, उतार दे। उतार दे, ये कुल मोबाइल में सीखत ही आऊ। देखा दिन रात मोबाइल, ये कुल देखा का होत मोबाइल में, ये कुल देखा। तू हमें ज्ञान दे के रहा दे, ठीक बा? आपन ज्ञान अपने पास रखा। तो हाँ, तो ना, जब हम ज्ञान दे लागब ना, तो कहत है घर छोड़ के तू भागत फिरबू। तो आपन ज्ञान जाके अपने महतारी बाप के दे, बिना मतलब हमरे पीछे मत पड़ा कर, बे ऐसे। बहुत हो गया, जेठानी जेठानी देखत रह गया, अपन दिमाग खराब कर दिए हऊ। इनके देखा लाज शरम लागत या, ये हमका डांटत ही हैं। घबराई जिन, आज इन्हें दू चूल्ह कई दिहे घरे में ना, तो कहे का रहू, चला। तोसी क्या में आई, तोहई हम ना लगाए दिहे, तो कहे का रहू फिर तू। माई नहीं ते, बर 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 बर, आनी पानी आवत तो माई ना खुद कह सकत ही, कुल चीज हमरे भरोसे छोड़ देही। जवन चरचरी जेठानी मिल गई बे के पूछा मत, हमेशा चर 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 चर। अरे औरो देवरान जेठान हइन अगले बगले, उनकर देखा, उनकर सके देख के सरवा हमार मन करत है कि काश हमरो ऐसे जेठान रही होतिन, मिलजुल के रहब, उठब, बैठब, बातचीत, ससुरी के ऐसे लागत बड़ी बहिन। और एक है हमरे, का जनी का देख सो लगत रहतिन। अरे आनी पानी आवत उन्हें लकड़ी भीतर धरे चाहे, नहीं तो अहीं हमरे लगे हुकुम जताई, धरू नाई, धरू नाई, माई। चली इन्हें लकड़ी धरी, फिर संझा चली इन्हें बिना इनका मनपसंद खाना बनाई। सरसौटा से कवन खाना बने, ये तो फट से बरे और बुझ जाए। चली 4 घंटा हम फुकनी फूं फूं करी ओता में, चूल्हा में। धुआं तो हमरे लागे ना, अपने तो मार चिकनान पड़ी है, हम भले कल्लो माई होई जाई। अरे लकड़िया तोड़ भाई, होत लइके आवा, पानी बहुत तेज आवत या। बहत हो का? बहत हो, चलित घरे में। अबे छते कपड़ा उतारे के बा कुल। हम अब कुछ ना करब, कपड़ा उड़े चाहे जरे चाहे भीजे, हमें ना ले देगी। देखा, बैठे बैठे कैसे हुकुम जतावत है, कपड़े भीजे गया, छते पड़ा बा, बैठी है, कजनी का छीलत है कटहर, माई। घबराओ जिन, जितना बरी हो, तोहे न बुताए देहत, कहे का रहो तू? वो तो के बरा बू तो हम ही जानता ही ने। जस तू हमर संगे अत्याचार करे हो, भगवान करे तोहर संगे ऐसे ही हुए। और कहाँ ना आइबे, अत्याचार करे वालन के ज्यादा दिन ऐसे चलत ना है अत्याचार, एक दिन समाई जाबू, माई तू। हम तो करबे करब, जैसे तैसे तो करबे करब। ना, हमार आदमी कुल छोड़, हमार आदमी ना दिग्गड़ नलायक है, कुछ कहा, अरे छोड़ा जाए तो भौजी हैं, बड़वार हैं, अरे बड़वार भौजी हैं, तेकर मतलब थोड़ी के सर पे चढ़ के हमें डिस्को डांस करी ही। अब तो भगवान तो हो ठंडा मौसम करता है, सुलगाए रहता दिन से। चुपके से कोई आएगा, फिर मेरी नींद उड़ाएगा। वाह रे भगवान वाह, देखा एको कपड़ा, और बताओ काहे कुल कपड़ा कपड़ा, कुल ब्लाउजे धोए ही नहीं आज। लागत आज हमार साड़ी नाई धोए हैं, खाली हमार एक ब्लाउज दिखात, बाकी कुल इनकर माई के ब्लाउज है। ए दीदी, दीदी हो, कजनी का हम मर गई। का करत ही हो? कहा तही? हाँ। हमार कपड़वा नाई धो रहा का? तार हुई सोड़िया ही धरा बा। देखो कितनी हरामी है, आपन लियान धो नहीं। तब ब्लाउजवा रह दे हो, तू काहे कष्ट कैलू है? बिना मतलब के परेशान भाऊ है, ब्लाउजवा धोए दू है। इतनी पापिन है ना कि पूछा मत। कहो हे छोटका, का छते चढ़ के गाला फरकत ही हो, तोहरे शरम आवता कि नहीं आवत है? हाँ? सीढ़ी से आऊ है दीदी? नहीं दीदी, आई ना चढ़ के, उड़ के आई ना, है ना, हवा है ना, उड़ गई। अब तो तू हमें नीचे दिखानू है। हाँ, तो नीचे दिखाने है तो हरिये के बरंदवा वाली सीढ़ी नहीं पकड़ के आई है ना। हट, कुकुर के तऊ के। केस चौकत है हमरे, तो हमरे? देखत है तो हई हो कि भूत उत है तोहार? अरे तब का, हम भूत देखात है तोका? अबे तो तू भाई नीचे रहो, इतने ये ब्लाउज उठाए ना तो भने से ऊपर आइ गया हो। हाँ, आइ गए। बतावा का कहत हिया हो? हाँ। आवे जावे ना चाहत रहे, गोड़ हाथ एकदम सनसन सनसन कांपत या। हमार तू साड़ी काहे नहीं धो? काहे धोई? हम तो तोहार धोई देत, हमार काहे नहीं धो? हम तोहार नौकर लगी है? तो हम तोहार नौकर रही थे? तू नौकर होवा या ना होवा, कहिए तू हमार धोवा। ओहो ब्लाउज धोए के ना दे, हमरे ब्लाउज में लेपटान रहा तब डाल दे। एक टाइम सोड़ियाई घसेट के धई दू कि दीदी धोइहैं। हम धोइत नहीं? कहिए धोवा तू? नहीं धोइत नहीं? नहीं। नहीं? चढ़ जाबू कपरवा का? हाँ, अब हाँ काबू छोड़ चढ़ जाबू कन्हवा पे। अरे तब ये पाइपिया निकालब ना, मारब तोहार कपरवा फाड़ दिया, ज्यादा पर बुताबू, समझो? बोलत बोलत तू एकदम बढ़ी ना बोलत, एका मतलब तू एकदम सर से पानी ऊपर कइ देबू। हे दीदी हो, रोज रोज लड़त हो, हमें अच्छा नाहीं लगता है। तो चली जा नैहरे, ना अच्छा लागत। हाँ, तू तो चाहबे करत हो कि हम नैहरे चली अरे जाए। माई बाप भरोसे कूदत, तुम्हार माई बाप ई दे देहन, ऊ दे देहन, इतना तू थोप नहीं आवत हो। चली जा तू तो अच्छा ही रहत ही रहा तू 4-6 महीने, आउ तू आपन। ई जुगाड़ हमरे दिमाग में काहे नाहीं पहले आए? सही कहो दीदी। हाँ, ओ, हे, हे। सुनो, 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 सुनो। जा कहीं नहीं, अरे, जा, जा। पहले, पहले हरिया आवा। तोहरे शरम नहीं आवता? हम बोली बोल दे तो तू लप से बैग उठाऊ, जैसे कहा ले लुगरी चल गुजरी, उहे नहीं है तोहार बाटे, हाँ? हाँ, तो का करी? कहाँ जाबू वहाँ अपने भाई संगे, उहीं जाबू नैहरे में रगड़बू, कूद कूद जौन हो धान लगाबू, पिसान लगाबू, और यहाँ ससुरवा में कहे तार फाटत काहे बा? हमार काहे फाटे? चापे बिना नहीं अउबू? वहाँ हमार भौजाई और हमार जौन है छोटकी बहिन, मम्मी, भाई सब लपटिया था। यहाँ अकेले कच्चा में आधा आधा गोड़ धसा निकल रहा है। पैसा लगावे बिना तो बड़ी तेज हऊ। अरे हमार यही बा, हमार वही बा, चार टांगे कूदत रहा तू तो करा, जब करबू तब पाबू, तब मुँह हम जाए, तोहरे मुँह हम केहू डाले ना। आइन है। बिना मतलब के गजब नैहरे जाए बिन कूद गया हो, तोहरे शरम ना आवत, ये बतावा। काजे काम में एक दिन आज हम 4 महीना से खटिया पड़ी, हमार इतना हालत खराब बाटे, और तू पट देनी नैहरे काऊ रच के चांस पाऊ तोड़ी लेहू तो। थुथुनाए से मुँह लटकाई लेबू। हे देखा, ज्यादा बोला जिन कर जान नहीं आए। हम ना बोलब, हम ना बोलब, हम हई के जौन तोहई बोलब, काहे तोहई सुनाई, जाए के सीधे से खाना बनाई आऊ। और खाना बनाने, खाना में जौन होगा कुछ टेस्टी के खाना बनाऊ। ओइसो मन फीका फीका बा। मन फीका फीका बा। जने रिस लागे ने, बहुत तीखा तीखा फीका फीका हेरत हिन ने। मन करे तो ललका मिर्चा पीस के और पियाए देब। न बवासीर इनके हो गया तो हमार नाम बदल देंगे। कुकुरिया। जियब हराम कर देब आइन एकदम से। ससुरी का छोटवार काऊ बन के आए तो हमें नौकर समझ ले हैं, जौन मन में आवत तौन हुकुम चलावे लगी, ऐसे करा, वैसे करा। दुनिया भर के लड़कियां हुआ हुआ छोड़ दे हैं, कुल हमरे मत्थे। दलिद्रिन का जनी के हाँ का। ले, आओ तो हम बना खिया दे तीखा तीखा। हम जब बीमार पड़ी रहे तब तक ना आए तोहार हाथ उठता ही। हाँ, चली छोटकी परी बा तो ओके कुछ बना खियाए पियाए दे। ना, एक जिन कहा, अपने जब परी तब आपन पता चले कि हम बीमार है, तो हमें केहू सेवा नाहीं करता, हमें केहू देखत नाहीं बा। आपन अपना ही होत है, सही बात कहा बा। जब तक अपने ऊपर दुख नाहीं परत ना, तब तक दूसरे के दुख नाहीं समझ में आवत। आई नहीं के, आई नहीं खाना ना बनाऊ जा, हम तो चलते ही छते बैठी रहा जाए। खाली हर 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 आई के चली जाई ही। कुल कमी हमरे भतारे में बा। ओ ना दिगारू सही रहतन ना, तो ये इनका जो भचर भचर बोल के जाथिन, तो ऐसे बोल ना लेतिन। और ना क्यों बोल के चला जाता है ओकरे मेहरारू के। वो कहने फोन लगाओ, इनका हम विदेश कमवाई देई। हेलो, बस फोन उठौते ही ऐसन तू मक्खन लगावत है ना, ऐसन लागत तोहरी की न्याय पतिदेव तो बटबन की दुनिया में। हे, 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 खाली हे, हे, आए दे, हो जाए भेड़ियन की आए। का बा, काहे मूड खराब है, बताई हम? का वो अपने भौजी का रह गया कि 24 घंटा हमेशा डंडा करे रहा है हमें? हम बताई देत हई, जान ले, तोहरे नाते, तोहरे भौजी के नाते हम घर छोड़ के भाग जाबे, जान ली है। हेरत रहा तब तर। रहा अपने भौजी के संगे, हम न रहब त। हमार का होए, तोहार का हो, तोहार भौजी हैं, तोहई देखी। हमसे ज्यादा तोहरे ख्याल वो रखत ही, हम तो रखबे न करीत। मनई की नाई, सुना पहिले। आज चला आवा जाना कि नहीं, ये हमें बहुत ज्यादा तंग कर दिए हैं, हम कुछ कह वही लेब तो बिहान कुछ बोला मत। जब रावण करब तो बोलबा का? कुल तोहार कमी है। बैठे बैठे खाली महारानी में हुकुम जतई, यही कह दे, हाउ कह दे, हमें चटपटा खिया दे, आ खिया दे। का फालतू बोलत ही? अब तो फालतू लगबे करे। वो हमें इतना सबेरे से उठत ही जो है, बिना मतलब को लगा रहा था, कुल काम करे के बावजूद भी, उन्हें हम बोल दे तो हमें बड़ा नेवर लागता। और हमें जौन बोलत ही ना और बतावत ही ना तो रच सुनाता। तो आई मराई ले आई है। तब उन्हें भौजी के संग बियाह करे तो काका के मरा हमें लिए आया है। तोहे चरचैले धर के फूंक दे बर बूता हुई ना दिग्गाड़ू। बक रख फोन। खाऊ नहीं के। एक माई वो है, ये तो हमें बतियन सुनी है। भौजी कैसे जिन बोला, भौजी की गुलाम। अरे जौन दिन हम आ जाब ना अपने पर, तो केहू गुलामई नहीं चले पेरी यहाँ। लथरे लथरे कबो कबो गुस्सा लागा, सीरियल देखी थे ना, जेठनिये, जैसे और कसे डरने का थे। ओकर यार, ससुइया, झोंटवा पकड़ ले लथेरन, ले लथेरन, लाते मुका, लाते मुका। अब वो है अपना उनका, पर एक दिन जौन दिन भुताई गया ना, वो दिन हमारे लगे आउट छोड़ देंगे। और एक दिन चांस मिले ना, उनके हम मंगवाई दे बढ़िया से माई के। पत्नी का अपने आप चाहत ही। के सुने वाला थोड़ी बाबा, हमें अपने आप से जो ना है कुल करे के पड़े। अपन हम एक बार पांतरा खेलब ना, तबे इनकर बुद्धि खुले। देखी का करता ही नीचे में आइए।